भल हमरे वहाँ के सब कटहर चोरावत रही, भल चोरावत रही। आज अगर केहू हमरे कटहर के पेड़ के नीचे आए गई भतार काटो, तो पकड़ के हम ओके मूड़ी निचकोल देब। लेकिन एक बात यह है, ऐसे हम बैठ रहबे तो काहे केहू अउबे करी। एक काम करी, लुकाए जाई। कैसे लुकाई भैया, कहाँ लुकाई जाई? कटहरवा के पिछवा लुकाए जाई या पेड़वा पे और चढ़ जाई? चाहे जहाँ चढ़ब, कुल सब देख लिया है। हाँ, अब केहू ना देख पइहीं। आवे आज, आवे आज। भले रोजे एक एक कटहर टूटत है, हफ्ता भर होइगा। केहू के दाल घटा रहे हैं तो केहू के सब्जी घटा रहे हैं तो केहू के कुछ घटा रहे हैं तो केहू के कुछ घटा रहे हैं। और हमरे वहाँ से कटहरवा तूर के ले जइहैं तो फिर अपने घर में पूरा पात करिहैं। गाँव में यस एको नहीं बचा है जौन हमार कटहर तूर के लेके गए ना हो और अपने घरे सब्जी बना के खाए ना हो। खाली ललका दखिनहा बस बाकी है। ललका दखिनहा बहुत नीक है, मैं कौनो सामान बेहतर ना करती। जाओ भतार काटो, तू खांस दिहू, अब्बे केहू होई तो जान जाई। अरे जीजी, तू जानियो नाही, अगर केहू होई तो खांसे पे बोल देई, और केहू ना होई तो खांसे पे बोलत नाही, इसलिए खांसब ठीक रहत है। अरे देखो, हमार ललको दखिनहा आए गई। किंचा नीचे वो पेड़े के पहुँचे तो उन्हों दोनों जने का ऊपरे बलाए ली, रखावे आए के हमार कटहर। देखो ललका जीजी, आज चाहे जौन हुए ना, आज हम बड़के कटहर लेबे। दुई दिन से हम कच्चे कच्चे कटहर लेके जाता है अपने घरे, आज हम बड़का कटहर लेबे। अरे भैया लोगन, देखो ई दुइनो का बतियात बाटे। ए दखिनहा, एक काम करो, पातर तोहिन हो, तोहिन चढ़ो, नहीं तो मोटकी आई जाई ना, तो पकड़ पकड़ झोंटा मरबो करी और 10 गारियो सुनाई। क्या भतार काटो लोग, तोहरे सब ले जात हमार कटहरवा चोरी करके। अरे ललका जीजी, जानो नाही, गरियावे के डर नाही है, कौन सा यहाँ गारी लाग रहा है, दे दिया है, छूट जाए। और अगर कहूँ मोटकी भैंसी ऊपर से गिर पड़ी ना, तो दबाए के मर नाही, चटनी बन जाए अपना लोगन का। अच्छा, तूरो तो आज रंगन हाथ पकड़ी तो दो जने का। हे जीजी, हंसियवा तो आज भुलाइन गवा गा। हंसियवा रहत रही तो काट लिया जात रहा दोनों जने। और कटहरवा बहुत मजबूत है, जल्दी टूटत नाही। अरे पकड़ के लटक, टूटी कस के नाही, अतना मजबूत थोड़ी है। जीजी तनिक पकड़ के जोरवा लगाओ, हम पहुँच नहीं पाए है कटहरवा तक। चल दखिनहा, चल, हींच, हींच पकड़ के, हींच, हींच। अरे आधी का लागे जाए जीजी, ये टूटबे नहीं करत है। जीजी किंचा ऊपरा करो, ऊपरा वाला देखी तोरी, किंच कौन पत्ता टूटिन जाए। लटक ले दखिनहा पकड़ के ही है। अरे दादा रे दादा, टूटबे नहीं करत है, अतना मजबूत है। अरे ललका जीजी, जरा इधरिया उधरिया नजरिया मार लियो, कहूँ मोटकी आवत होए। अरे तू तूरो, मोटकी ना आई, मोटकी से निश्चिंत रहो। हाँ, वही तो कही थे, मोटका चलिन ना पइहैं तो अइहैं का? आय, ई केकरा आवाज रहा? अरे दखिनहा, जल्दी तोड़। अति तेज चिल्लाई तो अब्बे मोटकी भैंसिया बड़की जीजी आइन जइहैं। अरे, अरे, ललका जीजी, बड़की जीजी। भतार काटो, बड़की जीजी के बहुत निहानी हो। बड़की जीजी के नाम ना लियो, शैतान के नाम लियो, शैतान हाजिर हो जात है। ललका जीजी, शैतान हाजिर है। अरे कहाँ रे दखिनही? हाँ? यहीं कटहरवा के पिछवा। अरे दखिनही, अब तो हम छोड़ के भागी थे रे दादा। अरे ललका जीजी, छोड़ो ना, नहीं तो अब हमार हथवा गोड़वा टूट जाए, हम गिर जावे। भतार काटो लोग, तोहिन सब चोरावत रहे हमार कटहरवा। अरे बड़की जीजी, तू ही कस के सोच लियो कि हम सबई तोहार कटहर चोराए? अरे मोरी माई, मनई सराहना देखत है और तू सबई हमारी आँखिन में धूल झोंकत है, हाँ? अरे बाप रे बाप, अब का करी, बड़की जीजी से कस के बची बचाई। नाही बड़की जीजी, तू गलत समझत है। हमरे और दखिनहा में शर्त लाग रहा कि पहले चलो देखा जाए कटहर के छुई के आवत है। हाँ बड़की जीजी, ललका जीजी सही कहती हैं, ये सही बात है, सही बात। देखो, हमका पहाड़ा ना पढ़ाओ, हमका सब पता है। नहीं बड़की जीजी, नहीं, तू गलत सोचत हो। अगर हम झूठ बोलत होई ना, तो तोहार कसम, तू भुनोखे नाम रहो। रुको, भतार काटो नहीं के, हमरे कटहर तूरत हो और हम इनका कहत हो कि भुनोखे ना रही, मर जाई है, मर जाई है। और चुराओ हमार सब कटहर, और चुराओ। अरे हे बड़की जीजी, छोड़ दे बड़की जीजी, नहीं तो हम गिरब तो मर जावे। नहीं, नहीं, चुराओ हमरे माँ के कटहर, चुराओ। अरे बड़की जीजी, हमारे पखोरवा उखर जाई जीजी, हमरे कलुआ का के देखे जीजी, ई बार छोड़ दियो, अब से ना चुराइब कब्बो। भतार काटो लोग, तोरे पे हमका इतना विश्वास रहा, तुहिन सबई रोज एक एक कटहर, रोज एक एक कटहर चोराए जाए, और हम सोची के चोरावत है, के चोरावत है। चोरात पकड़ गई, अब हम तोका बांध के मारब। हे बड़की जीजी, हमका छोड़ दे, ललका जीजी कहे रहे कि चलो चोराए लावा जाए, हम अपने से नहीं आए रहे जीजी। हे भतार काटो दखिनहा, तो अब हमका काहे फंसावत है? तुहिन हमका कहे रहा है कि चलो कटहरवा चोराए लावा जाए, हमरे कलवा का बहुत मन करता है खाए का। अच्छा, ये कहाँ है उनका, वही कहाँ है उनका? जीजी, अब की हम सही बोले थे, हमार बुढ़ऊ कहिन रहा है कि जाओ चोराए लाओ। अच्छा, तो अब की तोहार बुढ़ऊ कहिन रहा है और अब की के कही? जीजी, अब की हम सही बोले थे, हमार बूढ़ा कहिन रहा है कि जाओ चोराए लाओ, इनका दिए थे। जीजी, बड़े जने कहिन रहा है कि जाओ तूर लाओ। ई का हो, ई का होइगा तोका सबका? कौन पेड़े पे खेल खेला जाए रहा है? अरे हमरे सब लछनी के लछना पेड़े खेलत रहेन, पर ई कटहर कटहर का पेड़े चढ़ के खेलत हो? नहीं नहीं, बड़े मौके पे आए गए हो। तो ये बताओ पहले कि तू ललका से कहे रहा है कि जाओ कटहर तोड़ लाओ? हम काहे के हो कही कि जाओ कटहर तोड़ लाओ? हे बड़े जाने, तू बहुत झूठ बोलत हा। हम जब तोका कहेन रहा है कि तोहरे बहुत कटहर फरा है तो तू कहे रहा है कि हमरे कहाँ हो, तोहरे तो है, जाओ तोड़ लाओ। अरे तो ई कौन बात होए? कहूँ लड़का वड़का लइके जाओ तो केहू पूछे तो भैया ई लड़का की के हुए, तो कहा जात है कि आपे के हुए, तो का उ लड़का वे लइके चला जाए? तो एके मतलब ई थोड़ी आए कि कह दिए कि तोहरे आए तो का उठाए के लेके चल दी? तो ऐसे कह दिया रहा है कि हाँ भाई तोहरे हुए, बस। हमका का पता रहा कि तू तोरे पहुँच जाओ। कहे रहा है बड़े जाने, चाहे जस कहे रहा है, तो हम चले आए तोरे। चलो घरे, अब हम तुहू का बताई थे। अब यहाँ हमार कौन गलती आए, हमें का बताबू? दादा रे दादा, बाप रे बाप, तू घर फुका देबो। बड़की जिज्जी, हमका छोड़ दियो, हमार कोनो बेजा नहीं, नहीं, ललका हमका बलाए के लेके आई रही। चोराए तू सब ही और बैठा दिया हमका, तोरे सबका तो अब्बे चले जाइयो, हमार रात कैसे कटी? तोहार रात तो आज वही खरही में घुसर के सोयो, घर में तो तोहार नसीब ना होई सोवे का। जाओ, अब तोका सबका का कहे, सखी सहेलरी हुओ, तोका सबका यस ना करे के चाही, तोका हमारे सामान के हिफाजत करे के चाही, पर तुही सब ही चोरावत यहाँ। आइंदा यस गलती दोनों जनी करेउ ना, नहीं तो तोहरे सबका कचर कचर के मारब। वही तो जिज्जी, सखी सहेलरा हुए, तब्बे तोहार समनवा का अपन समनवा समझ के चली आइन रहे तोरे। हमें का पता रहा जिज्जी कि तू हमका सबका गैर मानत हुई। एक ठो कटहरे खातिर अतने बेइज्जती कर दिया हो। नहीं ललका, ऐसन कुछ नहीं ना। तो एक दाई बता दे होते, नहीं मांग लेते तो का हम मना थोड़ी कर देत कटहरवा दे एक दाई। रोज हमार एक एक कटहर टूटत रहा, तो हम जाने ताई अतने ऊपर पेड़ पे बैठ के देखावत रहन कि आज देखी के आए हैं, तुरत आए कटहर। तो देखे तो तोहरे सबे मिलियो, तो बताओ अब हम का करी? ओहे तो जिज्जी, अब आज हमार सबके दुर्भाग्य रहा, रोज पता नहीं के के लेके जात रहा, और आज हम सब ही आए तो हम सब ही पकड़ गए। अब तू सोचबो कि हर रोज हम ही सब ही चोरी करके ले जात रहे। चलो अच्छा, ई बार ई गलती कर दिए हुए, अगली बार से ई गलती ना करियो। और भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो को लाइक करियो, चैनल का सब्सक्राइब करियो और कमेंट में हमका बतायो कि हमार बनावा वीडियो आप लोगन का कैसे लागत है। और तू घरा चला तो बताए थे तू का। भैया बाबू लोग, ई चैनल का सब्सक्राइब कर दिहो, नहीं तो ई मोटकी हमका मारी डारे आज। आज देखो हमार रात कस के बीतत है।